दीदी हो। का? तोरे मुड़े में जुआँ पड़ब का? जुआँ त परब, मुड़े में हाथ डलबे नहीं करतू, इतना बोली थे। और उहे खे आए भी छछुनरी, ओके बोली थे, उ तो और ऐंठ के जात है। हमारे जहाँ सरस गद घर घराने के रही होते त का जनी का करतू। अरे, उनके छछुनरा के बारे में कुछ पूछा मत। जानतू, काल हम कहे कि रचके हमरे कनवा में पहिराए देतू। अब पता न सुनबई नाई किहेस कि का, कैसा हुआ, ऐंठ के चली गई, जाना। रच के लागत हमरे सबकी नाई रहतिन त हवा में उड़तिन हो। अरे, हवा में उड़तिन, पता न का कहीं ना उड़तिन हो बहिनी। कुछ पूछा मत, बहुत रद्दी हईन, समझ ला। कुछ नहीं कहा करत। हम तो कहत हई, हम तो दू जने मिल के रहबे, ओके छोड़, ओकर बतिये खतम करा। चाहे वो अपने भतारे संगे जाए, चाहे हियाँ जाए। हम तो ओके वैसे नहीं देखे चाहित, फुटऊ आँखें नाई हमें शोभत उ। हमें देखा, तू ना देखे चाहतू का, हम देखे चाहित का ओका? वही बात ना। हमार बस चले ना, घर में से मार खदेड़ दे, ये घरे छोड़ दे। पहली बात दीदी, देखा तहार हरकत, जौन तहार आदत ना, हमें सब पसंद बा, लेकिन ओकर ना इको दहेजवो तो ना पाइस अपने घरा। ए, भिखारी हैं उन्हन की। हाँ। का अब दहेज हमरे देंगे? सबका हम देखा इतना इतना मिला रहा। छोड़ा जाए दे। खनवा बना रहा है, बा कि खतम कर दू, खाई दू। खनवा तू ना जानतू, हम तू खाए ना, ओकरे बाद ना इतना खनवा चोरा के लेके घर में धई दे, हमके वहाँ आई, कुल खाई नहीं आए। हम कहवैया रहे तोहसे। हाँ। खनवा खा लू, जौन बचे ले जा घरे में धई दू। चोराई के धरे है। आय आवत है। चले दे घर में मसक ले। चुप रहे, आय आवत है सामने से। शनिवार से दीदी, कथई का बने आज? हमें का पता, हमसे पूछे आई हो का बने? इन मनहूस मोह लेके हमरे सामने जे नहीं आवा करत हो, ठीक है? का बने? कैसे पूछे जाई? कैसे पूछे जाए? तो खाए बाप बनाए खा, हमें से बिना जिन बनवे। शकल देखे उस शीशा में थोबड़िया। अरे का बने दीदी? देखे उस शीशा में, चली आई, का बने दीदी? देखत हो? लाज तो लागत ना, मुँह लटकाई के बैठी है नहीं। बियाहे में सबके देवरान आवत हिन ना, जेठानिन बिन साड़ी लिया आवत हिन, क्रीम पाउडर लिया हिन। इन्हन बाप महतारी भिखारन कुछ नहीं दी। ए दीदी, हमरे बाप के कुछ जिन कहू, समझू ना। ओ देखा, जुबान लड़ावत हो ये ते। ऐसे मुँह ना तक मसक दिए, लो, ज्यादा बोलबू ते। हद में रहू, जौने घरे से आई हो ना, बहुत अच्छे से पता बा। ई अपन पिपीहरी बंद कर ना, तो इतना इतना पीट जाबू तू। तो तभी तो पीटबू का हम? फिर बोलत होई। ई पिपीहरी जाई पी, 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 पी ना, वहीं अपने माई बाप कपारे चिल्ला। हमका चिल्ला जिन जा, जौन बनावे कोई बताओ, बनाई हम जाई। तोरे हाथ चलो, हुआ, चलिए, चलो। तोरे हाथे हमें से नाई खाई खाए, ठीक है? अपन बनाओ खो। हम सब अपन बनाए खा ले, तोरे हाथे के खाए? ठीक बा, है ना, देखित के बनाई, तो सबसे देर से बनाई पियो तो है, उल्टा बेरी हमका कहता है, देखित है ना। यहाँ किचन में तो कुछ देखाता हूँ ना, अब हम का बनाई खाई, हमरे भूखो लगा बा। जवन रहे, इन सब उठा उठा चुराए फुराए के रख देती हैं। एम्मा का बा? एम्मा के भाई उड़दी के दाल बा, उड़दी के दाल के हम का बनाई खाई? खताऊ कुछ खाना पीना नाई रखा बा, किचन में कुछ रही नाई गयो बा कि हाँ किचन में कुछ रह जाए। चलते दीदी से फिर मांगे ने, देख का कहते। ए दीदी। का? छोटकी के बिस्कुट लिए धरे रही, खाए बिना खाना नाई पाए। ओकर उठा लिया हो? ओकर बिस्कुट उठा लिया है। खूब चोरी चोरी मंगा के खात हन, तबे कहे खनवा कैसे नाई बनौते हो? देहर। कुछ नाई खा रे काले से ना। उहे मंगाए से खाए बिना, उहे धरे गो, हम चोराई के उठा लिया है। बहुत निक करू है। बताओ। तू तो हमहू ज्यादा चोर हो। हे दीदी, हमार बिस्कुटवा तू सब लिया के बिस्कुटवा हमार खा डालत हो, किचन में कुछ बनाए खाओ भी ना, हम काव खाई? तब काहे तू केस खनवा नाई बनावतू? बिस्कुट मंगाए मंगाए बाहरे से लिया लिया कुल हुर लेही। बाहरे से कुछ नाई मंगाई थी, पापा हमार दे रहे त हम वही रखे रहे, खात रहे। तोरे पापा की बिस्कुटे जुहात है? तोरे पापा के जुहात है तो किचन में खरीद के रख दे। ये जुबान लड़ावे सीखे आई होई? हाँ, जुबान लड़ाई कुछ बोलत नाई, हम तो जहाँ जौन मन करबू तौन, तो किचन में कुल खाए पिए लड़ा, वो कुल हटाए दे, हम का बनाई खाई? छोटवार हो ना, छोटवार ही नहीं रहा, जा, जौन होए तो मना खा, माटी गोबर खा। माटी गोबर, ओ ना, छोटवार है, कहीं माटी गोबर खाए। ओकरे नैहरे से आवत है, तोरे नैहरे से का आवत है? नैहरे से, नैहरे के बले कूदत जात, जातू का तू सब? तो हूँ कूद, तोरे हो जाए, कह दे, भेज दे भैये। कह दे तो भेजिन दे, मगर कहा ही ना चाहिए, कहबे तारे सबके बेइज्जती हो, कहीं का करत हन सब। ओहो, बड़ा हमरे सबके बेइज्जती के। अरे तुड़बुड़, तुड़बुड़ मुँह लड़ाउबू और कुछ नहीं। चुप रहो। तू देबू, हम जाई निकाल के लाइक बनाई चल नहीं, हम ना देबे। सुना, का हवा? जानू तार बिस्कुट लेके आए हैं, आई हो। कैसे ना जानब, हमार सामानवा के चोरावत है? वहाँ ऐसे मुँह ना मसक दे। वहाँ हमरे नैहरे से कुछ अउबो नाई करतई, वहाँ तो सबके नैहरे से साथ मंगाई खा ले, जना काहे हमार बिस्कुट तोरा चोरा चोरा खात जात हो। का हो? चला दई देत जाऊ, अब हम बहुत सहत रहे, अब ना सहबई। हमार जिन खात पियत जा। अब हम जात है ना, निकाल खाए पी लेबई, हट जाओ। एका छोड़ब ना, मारब। पंखा एकरे जाम के हो, बैठा तनी। ई कुल तोहरे कुल है कि हा? इतना दिन से बहुत पटर पटर बोलत रहे, शुरुए से इनका सबके मुँह में टिप्पी लगाए होइत ना, तो इतना पटर पटर मुँह ना चलत इनकर। हमें लागत ना एकर रान पड़ोस चढ़ावत हिन, एकर आवाज बंद करे के बा। और चला उठा। बिस्कुटवा कुल लई गयो। आए हैं, कहा जाई नैहरे से कुछ ना होते। जौन जौन हमरे नैहरे से आए रहे, ले जा, जन्ना कबहू आखिर ना देखे, ले जा, ले जा, खाए ले जाए, उल्टा बेरी कहबो कर जाती। का है? के खूब लिया भकर भकर मुँह में डालत हो? हैं? बड़ा बकुर बकुर खात जाऊ, जबान लड़ौबू? का करी, खाई ना तोहार का? है, तोहारी मुँह बहुत ज्यादा चलत है। ए, देखो, बोलत ना है ना, लोग फायदा जिन उठाओ, समझू कि ना? ये देखो, इनकर मुँह के ए, चलत देखो, बा। मारू जिन, बरबार हो, ये तो संकोच करके ना तमाम मार दे। कर, समझे? हाँ, अंगूरी मत दिखावे कोशिश करा कर। बहुत मुँह चलावत हो, छोट मार होई के। मतलब मनसेधू मन ना, तू सब चाबू जैसे मन करे तैसे कर, जब काम बड़ा लायक मनसेधू है, तोहार मिल के पिएला, जहाँ देखा वहीं फैला रहत नदी ग्याड़ाऊ। केकर देवर है, तारे सबके देवर, तारे सबके भतारे के भाई है भाई, तो और सिखावत गई हो तू। पी ले ना, इनकर बहिन बिटिया चिन्हे ना उनकर, जे हले नहीं, तोरे बहिनी बिटिया के लग सोवत है ना, अरे, एकर करतब बड़ा खराब बा। हाँ, तार सब करतब बड़ा नगज बने। ज्यादा जबान जिन लड़ाओ। हाँ। एक बहुत ए, देखो, बोल, मारू जिन समझू ना। कैसे लड़ा तहिन बहिनी? करे कहाँ सीख के आए इतना बोले पटर पटर? सीखे है, दूसरे से ना सीखे, तार सबके सुनत सुनत सीखे है। अच्छा। हमरे देवरानी जेठानी तो कबो होबे नहीं करे। तोहरे देवरानी जेठानी में इसके होने के होई कि नहीं? कबो नहीं होई, पकड़, जिंदगी में ना पकड़, पकड़ तो आवत है, हम 2 मिनट रुकत है। देखी त का कइ लेते। देखा तोहर का हाल करत। हाँ, तू सब कुछ आबू। बहुत जौन एक भाई हऊ ना, जब लात घुसा खा जाऊ, काम क्यों डरात है क्या? जो बाबू से मांग लिया अपने पैसा। अरे इतना जुआत है, अपने बाबू से मांग के बिस्कुटवा खा ले, तो हमार का खाई छीनत हऊ? तोरे बाप जुहा ना एक बिस्कुट दे देला बिटी के खाऊ। आ तोरन बाप के ना जुआन जौन का हमार छीन ली। पकड़ रे, चल निकलता है अपने नैहरे। काहे निकली? जिन लखबू ना आओ बाबा, दोनों आँख निकाल ले, निकलेन जाओ यहाँ से। वैसे दीदी यार, ऐसे जिन बोला, तोहरे केतना हमरो नैहरे से ना मिला, आज ना बियान हमरो संगे ऐसे जिन करे लगू। सामने वाला देखा जैसन करे भैया, वैसे ओकरे संगे करब, सीधी बात। हाँ। सही कहा, ज्यादा मिठाई में पिरौना पड़ा था, कहीं हमरो संगे ऐसे ना होए। हाँ, तोरे संगे होए, जैसे मुँह बनाए रहबू। आवा चला, काम धंधा करे के बा।